पहले चेहरा खोल, चेहरा खोल। का साहब? चेहरा खोल, चेहरा, चेहरा खोल। अरे साहब, खोल दे। चेहरा खोलो फटाफट। साले, हमारे एरिया में गुंडई। तलती बनउबा लादू, तल दाई। का कहता? हम तहा तही जल्दी बनउबा। हाँ। ई होत तल दाई, अरे ताम बनाई जाई थी। हाँ, बनोत ही, बनोत ही। जानता हो तनाव, जल्दी जल्दी बनवा। का तू रहवा? कहा कही जल्दी जल्दी बनवा, तली हल्दी थे। हाँ, बन गयो, बन गयो। रुक, पहले हमको मारे दे। क्या तू रहो? हाँ, तनाव। अब जानता है कि गांजा पिए से काम न चले। हाँ। खत्म व्यवस्था बनवा दारू। हाँ, तही तहा, तहा। कतौ चला चोरी कइ जाए तगड़ा। अउ त कतौ चला, तगड़ा चोरी कइ जाए। हाँ। गेहूं चाउर अब तोली लादू, ओती कुछ कमाई होत नाई बे। का कहत है? हम कहत हई, अब गेहूं चाउर रहाई दे, तो लाओ कौनो बलवाल चीज तो लाई जाए। सही कहा तुतराव। अब चलता है, जानता है? हाँ। चला हे उनकर की। ककले? मंटू की है, मंटू की। हाँ, मंटू की का? मंटू की जानता है? उनकरे दुआरे एक बाटे नलका। अच्छा, नलता बनलता? हाँ, नलका बाटे और जानता है? हाँ। उनकरे बहुत बड़वार पाइप बाटे। खेत बारी वाले, खेत बारी वाले। अच्छा, पाइप बा? हाँ, चला वो चुराई ले पाइप और नलका, हाँ, हाँ। मजे पैसा आ जाए। और तही कहा था कनऊ, तही कहा था। का कहते है? हमरे कहे के मतलब तू तही कहा था, तही कहा था। हाँ, जल्दी पियो, चली। पी ले, तब चली, चली, चुराई ले। हाँ। ले, ले। हाँ, बस करा राजू। एक काम करा। हाँ। आवा चली। चला। चला देखी चुरा गया, हाँ? चला। आ, पुत्रा, मंटू घर जानता है, वही है। अच्छा, अच्छा। देखता दुआरे नलका बाटे। हाँ। और वो पाइप रखे हो रही। हाँ, देखा था। हाँ, तो बान आए, चलन पहले नलका चुराई ली, ओकरे बाद पाइप। अच्छा, अच्छा। आवा। चला, ठीक है। कहो तनऊ, ई कइसे खुले? का कहत है? हम कहत हई कइसे खुले? अरे हाथे can खुले, रिंच लाई आई, रिंच। रिंच लाई है? और का जानता है, चोरी करे आई तो इसे चलाओ। खोला, खोला, तब खोला। रिंच लाई, एक काम कर, खोल। हाँ। ओरी खोला, ओरी, ओरी खोला। जल्दी, जल्दी खोला। ज्यादा हल्ला जिन मचावा। हाँ, हाँ। अरे हल्ला जिन मचाओ। चल, चल, चल। ए, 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 चल। आवा। जल्दी आवा। चला, चला। 10, 90, 3। बनारसी सेठ। का हो? देखल आई ही माल। अरे यार, का हुआ ये? देखन आई हा? अरे, ये तो नलका है यार, कहाँ से ले आया तू? का कहा था? नलका है, कहाँ से ले आया है? हाँ, नलका है। चोरी तो ना होई? अरे, चोरी ना हो, ई दुआरे लाग रहा, दुआरे। अरे यार, एमन नंबर उम्बर का को लाल लाल ही रंग कस पड़ा बाटे ई। सरकारी ना होई। अच्छा, अच्छा। प्राइवेट, प्राइवेट। प्राइवेट है? हाँ, हाँ। ई बतावा, मोट लोहा का, कै रुपये बाटे, पातर लोहा कै रुपये? मोटा भैया 30 रुपये बा, पतला 25 रुपये। कै रुपये? मोटा 30, पतला 25। अच्छा, बहुत कम लगावता है। ये रेट कम गिर गई, रेट जानते ही है। मार्केट में। ई मोटा लोहा है, मोटा लोहा। मोटा तो हाँ, 30 रुपये लागे बस। यार, हम सुने 50 रुपया सब देते हैं। नहीं, नहीं, 50 रुपये नहीं। ई देखत है, नलका है, मोटा है। अरे, देखत है हम। हाँ, देखत है। तो ई कै रुपये लगावत है? 30 रुपये। चलो, 5 रुपया हुआ है, 5 रुपया। नाही, 5 रुपये काहे बढ़ाई? अरे सेठ, तोरे के लई आई थे, 5 रुपये बढ़ाई दे। 1 रुपये ले ले, बस, का मिले हमन? चलो ठीक है, कुल होते तो मिलबे। एक काम करा, एक ही रखे रहा, हमसे और लेके आवत है, पाइप लेके आवत है, जानता है? अच्छा, अच्छा, कब ले आउबा, कब ले आउबा? अब तुरंत ही आवत है हमसे। हाँ, नाही तो माल का कोई गाड़ी आवे। एक काम करे, का तौले रहा, हमसे आवत है, हाँ, लेके। ठीक, ठीक, ठीक। मैं जल्दी आया, नहीं गाड़ी आवे वाली। ठीक, ठीक बा। जाना तो राहु। हाँ, हाँ। अब ओकर नलका दाइन दे ही। हाँ। अब तौलत होई, एक काम करा, ये उठावा। तला, तला। हाँ, पाइप उठावा। बहुत वजन बा। बहुत वजन, आराम से ले चलो। सेठ हो, सेठ। का हो? ला, पाइप आहे, जानता है, पाइप। अरे यार, ये कहाँ से ले आया यार? बहुत बात आई थी। बहुत, अबकी बिना नहीं आई। हाँ। हाँ, गाँव गए बटोर के लेके आई, मजे खोई रहा ना, हमके मजे खोई जाए तब चली। अच्छा। हाँ। ये यार, तो सब मुँह ना खोलत जाते हैं। अब जानता सेठ, हाँ? अब जाए थे गाँव गाँव में, गंधात रहा था, बटोर बटोर ले जाए थे, जानता शीशी उशी में, गंधात रहा था, तभी मुँह बांधे रही थे यार। चोरी कितना होई? नहीं सेठ, एको परसेंट की चोरी नहीं होई, ये सब जानता है, गाँव में ले आए बिन बिन। अच्छा, अच्छा। हाँ, एक काम कर, पैसा जोड़ा। यार, पाइप ये सही दिया। अरे, सही हो या खराब हो, तो उसी ले से मतलब, और का? चला, चला, ठीक है। एक काम करा, ई मोटा लोहा होई गे, एकर कितना लगुआ, एकर? वो आए का को तो 20 रुपये जाए। कै रुपये? 20 रुपया। सुनात नाई क्या, कनवा बान्हे है? अरे सेठ, कम सुनात, जानते ही है। 20 रुपये, 20 रुपये। अरे सेठ, एकदम हाँ, 20 रुपये। कम ही लगावत है। कम ना लगाई, सबसे ज्यादा मार्केट में सबसे ज्यादा। हम सुनता ही 40 रुपये सब लेते हैं, 40 रुपये किलो। रुपये ना। अरे सेठ, तोरे खियाँ आई तो यही ना ठीक लागत। बोला, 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 का कहते हैं? चला, एक काम कर, 10 रुपये और बढ़ा दे। जानता ते? चला, 5 रुपये उतना ले ले, 30 रुपये तो दे दे तो। कितना बा सेठ जोड़ा? 5000 रुपये भाई बे। कितना? 5000। कितना? 5000। अच्छा, 5000। हाँ। 500 रुपये और बढ़ा दे। जाना सेठ, तोरे खियाँ ले जाए तो जा, जाए तो ना 100 रुपये ले ले, बस जा, ओकरे बाद और ना इनका कोई। अरे सेठ, चला ठीक बाटे, वो एक काम करा, पैसा भेज दे हमारे मोबाइल पे, ठीक, ओकरे बाद जान ला, अब जौन फिर बटोर रहा लेके आऊँगा। चला ठीक, भेज दे, अब अभी भेज देते हैं। हाँ सेठ, भेजा। चला ठीक है। हाँ। हाँ, 5000। ठीक है, जा, देख ले। ठीक हो जाते ही। अब ए, नंद रे, चोरा इतना आइला, एहन का, इतनी पाइप बा, नलका बा, नलकवा के ये मुड़िए बा। पूरा होत तो पूरा का कोई ठीक रहा, लेकिन चोरा इतना आइला, एहन है। जाना तो तोला? हाँ, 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 तनाऊ। बेच दे ही अब। हाँ, हाँ। बेच दे ही, एक काम करा, पैसे मिले बाटे। और ता। चला ठेका पे। हाँ, तला, तला। का कहता? तला, तला। आवा चली ठेका पे, पी जाए ड्रिंक। तला। आवा। हेलो, साहेब। अरे साहेब, कहा तई चोरी होइ गई। कहा तई हमार नलकवा और पाइपिये दोनों चोरी होइ गई साहेब। हाँ साहेब, हाँ, हाँ। हाँ साहेब, आवा, चोरी होइ गई बा, काजी के चुराए ले गए। हाँ, हाँ, रतिये चोरी हुआ, सबेरवा नाई, रतिये के। हाँ साहेब, आवा जल्दी से। आओ साहेब, आओ, आओ बैठे। कहाँ पर चोरी हुई है? अरे साहेब, कहा तई मुड़िए एकर काजी के चुराई ले गए। अरे यार, मुड़ी चोरी कर ले गए? हाँ साहेब, एकर काजी के मुड़िए रतिये में चुराई ले गया, और साहेब मारवा पाइपियो चोरी होइ गए। अरे बाप रे बाप, इतना चोरी होने लगी हमारे थाने पे आते ही ये समय पे चोरी चालू। और का साहेब, रतिये में काजी के चुराई दे, सबेरवा देखत है साहेब, ई गायब रही। नाम बताओ, नाम बताओ फटाफट। साहेब, हमार नाम चोखाई है, चोखाई। अरे बाप का नाम है? रमाई नाम है, रमाई साहेब। ये कौन सा गांव है? लटकनपुर, लटकनपुर। किसी के ऊपर शक है? नहीं साहेब, केहू के ऊपर शक नहीं बे। चलो ठीक है, हम कार्रवाई करते हैं। मतलब तुम्हारे क्या क्या चोरी हुआ है? साहेब, लिख लें। हाँ। नलका के मूड़ी। एक मिनट, नलका मूड़ी और? और खेत भराई वाला पाइप। खेत वाला पाइप और? बस, बस साहेब, बस। बस? हाँ। इसका मतलब है कोई बहुत बड़ा चोर नहीं है, मतलब मूड़ी चोरी कर लिया है, पाइप चोरी कर लिया है। इन्हीं को ले जाएगा कहाँ पे? ले जाएगा बेचने के लिए कबाड़ी के पास। ठीक है, हम ढूंढते हैं, हाँ? हाँ साहेब। ओके। ओ लड़के। हाँ सर, हाँ सर। हाँ। ये बता, इधर कहीं कबाड़ी की दुकान है? कबाड़ी क्या यहाँ पर नहीं है, वहाँ इधर कोइरीपुर बाजार में बनारसी का कबाड़ी बहुत बड़ा चलता है। अच्छा, वहाँ पर है। अच्छा, यहाँ नहीं है कबाड़ी। ठीक, ठीक, ओके। ठीक है। साला तीन चार जगह गए, अभी पता नहीं चला है इसका पाइप और नलका कहाँ चोरी कर लिए हैं। चल रहे हैं उसके सेठ किहाँ, वही पता लगेगा। हेलो, हाँ भैया, आवा गाड़ी लइके, माल होइ गई बा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। आप ही बनारसी हो? हाँ साहब, हाँ, हाँ, बनारसी मैं हूँ। कबाड़ी वाले हो ना? हाँ, हाँ, हाँ। और ये बताइए, ये पाइप और ये नल कहाँ से ले आए? ये पाइप, ये नल का को एक तोतला रहा है, एक बहिरा रहा है, वो लेके आई है। अच्छा, वो दोनों लोग लेकर आए हैं, हाँ? हाँ। उसका नंबर वंबर है? नंबर तो नहीं है। ओ, ये चोरी का माल है? अच्छा, चोरी का माल खरीदते हो? हम वो, उन्होंने तो बताया ना कि चोरी का माल है, कहाँ हमरे घर का माल है, सब बिन चुन के लाई है ये हमें। चलिए ठीक है, ये चोरी का माल है, अभी बेचना मत। ठीक, ठीक, ठीक। इसका इंक्वायरी हो रहा है, इंक्वायरी हो जाएगा, हम बताएंगे तब बेचना है। ठीक, ठीक साहब। ठीक है? ठीक, ठीक, ना बेचब। हाँ, बेचना मत। अगर चुराए के लाई हन का, सारे नहीं माऊ फंसे का यार। अरे तोतलऊ हमरे हथवा मार दिए। तब हम तोलत है, तू का हथवा लगावत है? रुको, खोला ही देबा, जल्दी खोला। ओए, ये गाड़ी किसकी है? अरे, हमार साहब, हमार। ये गाड़ी तुम्हारी है? और उसको जानते हो? एक तोतला है और एक बहरा है। चल इधर आ, इधर आ। कहाँ भाग के जा रहा है? कहाँ भाग के जा रहा है? कहाँ भाग के जा रहा है? कहाँ भाग के? ए, इधर आ तू, इधर आ, इधर आ। कहाँ भाग के जा रहा है? कहाँ भाग के जा रहा है? ये बता। अरे साहब, साहब, हम कुछ ना किए। पहले चेहरा खोल, चेहरा खोल। का साहब? चेहरा खोल, चेहरा, चेहरा खोल। अरे साहब, खोल दे। चेहरा खोलो, फटाफट। साले, हमारे एरिया में गुंडई, मेरा नाम है फेंकू, मैं फेंकता हूँ बहुत तगड़ा, मैं फेंकू दरोगा हूँ। साहब, हमसे कुछ ना किए। साहब, हम तो नहीं जानी। जब तुम लोग कुछ नहीं किए हो, तब क्यों भाग रहे हो? ए साहब, हम कही, हमका मारे आवत आपसे। ये गाड़ी किसकी है? साहब, आहे हमरे काका के। तुम क्या कर रहे हो? ये बनवत रहे। सही सही बताओ, सही सही बताओ, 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 सही बताओ। अरे, साहब, चुरा के लाई है, चुरा के। ए साला, ए, तुम क्या कर रहे हो? तुम भी चोरी कर रहे हो ना? तुम्हारा क्या नाम है? कुछ नहीं साहब, हमार नाम ओहो, बाबा, ए साला, यही तोतला है, यही तोतला है। यानी तुम ही नलका और पाइप, तुम ही दोनों तो चोरी की हो। ना, ना, साहब, हमसे ना चुराए। हमसे ना चुराए, साहब। साले, अभी ले चल रहे हैं तुमको थाने पे, इतना फट्ठा मारेंगे ना, सब उगलोगे। अरे साहब, हमसे ना चुराए कुछ। चलिए, चलिए, अब तुमको दोनों लोग को ना तुरंत फांसी दिलवाएंगे। अरे, अरे साहब, चलो, आओ। साहब, साहब। साहब, साहब। साहेब, साहेब कर रहे हो, चलो। अरे साहब, साहब। ये बता, किस लिए चोरी की है? अरे साहब, साहब जानता, दारू के पैसा ना रहा, नहीं ना तो चोरी की। अरे साले, तुम दारू नहीं था पैसा, इसलिए चोरी किए थे, हाँ? अरे साहब, जौन कमाई थे ना, हमारे मेहरारू खर्चा हो जाते, और जौन चुराई थे, ओकर दारू पी थे। अब वहीं जेल में सड़ना, वहीं दारू पीना। अब तुमको अरे जेल में सड़ाएंगे। साहब, गलती हो गई, अब ना होए। साहब, तुम्हारा क्या परेशानी है? कुछ नहीं साहब। अभी तुम्हारा शादी भी नहीं हुई है। अरे साहब, शादिये तो, शादिये पर ही खाते साहब, तब तो। साले, शादी के लिए पैसा इकट्ठा कर रहे हो चोरी से, हैं? चोरी के? हैं? हैं? चलो, अब तुम्हारी शादी होगी जेल में, ठीक है? ए साहब, हमका छोड़ दे, हमार मेहरारू ना रोए बहुत। अरे, कैसे छोड़ दे? हमारे यहाँ फांसी होगी, फांसी। अरे छोड़ेंगे नहीं। अरे साहब, हमार, हमसे पहले हमार मेहरारू मर गया है, हमको छोड़ दो साहब। कोई दिक्कत नहीं है, क्योंकि तुम लोग को जेल में कर देते हैं ना, कभी भी तुम्हारे सब बेल हो जाती है, चले आते हो, फिर चोरी करते हो। ए साहेब, साहेब, हमें तोड़ दे, हमले गले आले हैं नहीं आए। चलो साले, वहीं जेल में। साहेब, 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 साहेब।